कीर्तन और भजनिया में नाय। हो सखी हो, बड़ा सुख मिले शिव की चरनिया में, कीर्तन और भजनिया में नाय। ला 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 ला। तू सफाई करत यहाँ कि लाला लाला इनका बलावत यहाँ? हाँ? बतावा भला, ई जून होई गए, अबहीं इनका साफे सफाई होत बा, जाला छड़ावत यहाँ। ई बतावा, 8 बजे ले तू घर के साफे सफाई करबू, तब कहिया तू नाश्ता बनाई के दियबू? बस अम्मा, अब सफाई होइ चुकी बा, पूरा घर साफ कइ लिहन। अब चलत हई दन्ने से नहाब और नहाई के पूजा करब फट से और तुरंत नाश्ता बनाउब। अरे जबले तू नहाबू धोबू, पूजा पाठ करबू, नाश्ता बनौबू, तबले तो लंच के टाइम होइ जाए। लंच के टाइम में तू नाश्ता देबू तो खाना कौने टाइम में देबू? अरे नाही अम्मा, 10 मिनट लागे हमें नहाए में और 10 मिनट लागे पूजा करे में। अब आधा घंटा के अंदर हम नाश्ता वास्ता बना के रेडी कर देब अम्मा। अरे देखियो ना अब्बा वादारी बारसा। हाँ, देखत हई रोज केतना जल्दी बनाए बनाए दिया थी। तोहरे साफ सफाई और पूजा पाठ के चक्कर में ना हमें दोपहरिया ले भूखे रहे के पड़ी जात है। जब से तू आई गई ना माई, हमका झुरुआ के आंधर कई दिही। आई हाँ बहिनी, पहिले एकदम पूरा पूरा 80 किलो के रहन है, लेकिन जब से आई गई ना तब से दुबराई के 120 किलो होई गए। बतावा, 120 किलो के होई गए नहीं सही। अब बहिनी, जब टाइम टाइम पर नाश्ता पानी दियबै न करिहे, खाना बनाई के दियबै न करिहे, त दुबराब ना। हाँ? जल्दी से ई झाड़ू पोछा धरा और झटपट नहा, और नहाई के फट दे नाश्ता बनाई के हमका दिया। लाला लालाइन के बलाई बाद में। ठीक बा अम्मा। बहिनी, चाहे केतनो टहली हम कई डराई दिन भर, लेकिन हमार बूढ़ा कहियो नाहीं हमका कहतिन कि तू टहली करा थिउ। दिन भर बर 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 लगाए रही है बहिनी, दिन भर बर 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 बर। का जानी केतना टहली हम कई डराई। सबेरे 4 बजे उठी थी बहिनी, आ दिन भर नधी रही थी, नधी रही थी यही घरहिन में। आ रात के कहूँ 11-12 बजे छुट्टी पाई थी, लेकिन बूढ़ा के नाहीं देखात कि हम टहल करत हई। अब्बे बहिनी आधा घंटा के ताई हम अलग जाई ना, तो फट दे बुढ़िया के नजर पड़ जाए। अरे, उ तो सुअवत ही है। इहे मन कहत बुढ़िया के घेंचवा दबाई दी, टाए टाए फुस होई जाए, मिल जाए छुट्टी। काहे कहिया बूढ़ा जइहे हमार घर पाक होए। हे बूढ़ा बड़ा दुख देहले बाटू भरी जवानी मा, बदला लेब बुढ़ानी मा ना। हाँ? काव कहे रे गुगुट्टाही? कुछु त नाई कहत हई, हम कुछु कहबै नाई किहन। हाँ? कुछु नाई कहियो, एकरे माने हमहिन ओबर सुने लागेन का? बुढ़ंचा नाही त कुछु कहे पतई है। ये, ये, ये। अच्छा भा बुढ़ंची ना सुने। हे बूढ़ा बड़ा दुख देहले बाटू भरी जवानी मा, बदला लेब बुढ़ानी मा ना। हमसे बर्तन खूब मंजवायु, झाड़ू पोछा खूब लगवायु। ओ हमसे बर्तन खूब मंजवायु, झाड़ू पोछा खूब लगवायु। ओ कपड़ा खूब धोवायु हमसे भरी जवानी मा, बदला लेब बुढ़ानी मा ना। ओ कपड़ा खूब धोवायु हमसे भरी जवानी मा, बदला लेब बुढ़ानी मा ना। हो बूढ़ा खूब दुख देहले बाट्यो भरी जवानी मा, बदला लेब बुढ़ानी मा ना। हो बूढ़ा खूब दुख देहले बाट्यो भरी जवानी मा, बदला लेब बुढ़ानी मा ना। गइन बहिनी हथिया, बैठ के लखतिन होइहैं, कब पतोहिया नाश्ता लइके आवे, कब खाई। राम दे बहिनी, दिन दूनी रात चौगुनी मोटापा एनकै बढ़त बा, लेकिन तबो हाय खाय, हाय खाय, दिन भर खाइन के पीछे परेशान रहत हिन। का जानी केथुक बहिनी एनकै पेट होई गए बा, का जानी केथुक भूख ही होई गए बा। जाई बहिनी नहाए धोए के नाश्ता पानी बनाई दी जल्दी, नाहीं अब्बे हमरे जियरा के नरक कई दे बुढ़िया। अब आज सोमवार हुए बहिनी, भोलेनाथ बाबा के पूजो करे के बाटे, आज भूखी है। अब कुछ नाहीं बहिनी तो 10 मिनट तो पूजा पाठ मट्टिया में लगबै करे। जाई हाली हाली कुल काम निपटाई के उनका बनाई के दी, जीव छूटे हमार। अरे मोरी माई, सबेरे से खटत खटत दुपहरिया बीत गए, मौका नाहीं मिला कि 2 मिनट की ताई लुअटी जाई बिछौना पर। चला कौनो बात ही नाहीं ना, 9 बजे नाश्ता दई दे रहन बूढ़ा का, खाना बनाए के खवाई दे है, सब खाए पी ले हैं, बर्तन फर्तन धोए के धई दिहन। अब लावा किंची आराम कइ ली। आह, आहा, अबहीं तो जाए के तिनची शरीर का आराम मिला है। जान लिया, खटत खटत एकदम हमार हाथ आ गोड़ कुल भंग होइ जात है। इहे जान लिया बहिनी, जागे केतना दुख आ सोवे केतना सुख, कौनो चीज में बाई नाय। चलत है आधा एक घंटा सोउब, तिनची देहिया का आराम मिले, तब उठ के टहल वहल करब। ना तौ काम करई मा नाही मजा बा जियवई मा, बस बड़ी मजा बा सोवई मा ना। हे बहिनी, काम करई मा नाही मजा बा जियवई मा, बस बड़ी मजा बा सोवई मा ना। पतोहिया, ए पतोहिया। का बताई बहिनी, एतना हमार बूढ़ा बोला थिन, एतना बोला थिन कि सोई जाई थी तब हमें लागत हमार बुढ़िया बोलत बिया। जबले जागी थी तबले परेशान करबे करत है बुढ़िया, और जब सोई जाई थी बहिनी सोते में आए के परेशान करत है। हमार बुढ़िया तो चुड़ैलिया से ज्यादा बढ़ के होई गई बा। हाँ? आ होए बहिनी, बूढ़ा टूढ़ा जाए अपने ऐसी तैसी में। मौका पाए ही चलत है आधा घंटा आराम करब, सोउब। अरे घुघुट्टा, तनी अखिया खोल के देखा, हम फुरा आए हई। देखा हमारी नानी के, जवन खर्राटा मारी मारी सोवतिया है, जैसे इनके कौनो फिकिरिन नाई ना। पतोहिया, ए पतोहिया, देखती है बहिनी, जैसे देखा कनवा में ठेठी डाय उठी बाटे, अवजिया नाई जाती बा, कुछ बोलती नाई ना। रुकी रहा भतार काटो, तू पतोह है ना तो हमहू तोहार सास होई। आज हम तुहे सोवे दियब ना कतई, देखित कैसे तू सोवत ही। पतोहिया, ए पतोहिया, पतोहिया, ए पतोहिया, रह जा भतार काटो, तू ये ना मनबू। अरे अम्मा, का भवा? के मारिस हमका? हम मारेन है और के मारे? काहे के मारी हू अम्मा? जवन मेर चट्ट से मारी, हमार अखिए करिया होई गए। ई बताओ घुघुट्टा हो, इहा कौनो सोवे के टेम हुए? अरे अम्मा, 1 बजत बिया, और घर का सारा कामो कइ लिहे है, मांज लिहन, बहार लिहन, पोछ लिहन, सब काम कइ लिहन। तो तिनची समय मिला बा, थोड़ी आराम ना करी? अरे रतिया में पहरा देहे रहा थी, दिन में तुहे सोवे के जरूरत पड़ी जात है। रतिया में 11:30-12 बजे सोवत पाई थी, ओकरे बाद 4 बजे फिर उठी जाई थी, तो कई घंटा सोयन बूढ़ा? चाहे 1 घंटा सोवा, चाहे 4 घंटा सोवा, पूरी रतिया सोवा माना जात है, जानियो। आ तू ही एक ठो नोखे में पतोह ना है पूरे गौवा भर में कि अकेले घर का टहल करती है, सबके घर के पतोह है करत हिन, जानियो। तो सब कमाद कइ लिहे है बूढ़ा, अब काव करी बैठ के? आराम ना करी, सोई ना? अरे भगवान दिमाग बुद्धि देहे होइहे त का दुइ ठो बियना वना बनाई डरावा, बिजुली चली जात है त हाँके के नाई रहते अक्का। दुनिया धोती धरी बाटे पुरान, ओकर पोछना बनाई डरावा कि रुपया फूंकब जरूरी बाटे। दिन भरे के बीचे में आधा घंटा समय पाई थी, वहू में चली पोछना बनाई, पोछनी बनाई, हकनी बनाई, कुलिया कुल करी। अब बिट्टी तो दिन भर बैठी रहत हिन मोबाइल लेहे, वो नहीं कह दिया बने डरावा करे। भतार काटो, बिट्टी तो तोहरे कपारे चढ़ी रहत ही हरदम, वो नहीं कहे मसन तू एकदम चूरी है। तू सोचा थी कि एक्का टहल करी ना हम, कुल हमार बिटिया वही करे। ये का हम कहियो ना कहन अम्मा कि कुल टहलिया नहीं करे। कम से कम एक्का ठो कइ दिए, वह बड़ी भाग्य बा, कुल का जनी कैसे कइ दई है। काहे करी? के थुक ताई तू आए है यो? हे देखा। हाँ रे बिट्टी, त खाली पढ़ा कर, खाना वाना बना रहा कर, खाई लिया कर, खाई थरिया घुसका दिया कर। गाजी कहे मान धोए के बने के दई है। ये तनी नीक सोनहिया ये हमार बिटिया बा, गोरहर गोरहर हाथ गोड़ बा, गोल गोल मुंह बाटे, बर्तन मांजे के ताई, झाड़ू पोछा लगावे के ताई, पाल पोस के इतना बड़ा के है। हाँ, हाँ, तोहार बिटिया तो सोने के हुए, इतना मान जान करती है, आ हम तो माटी के हुई ना। अपनी बिटिया के बड़ा दुलार करती है, अब हम अपने माई दादा के दुलारी नाई है जैसे। दुलारी हुआ चाहे ना हुआ, वैसे हमसे मतलब नाई ना। हियाँ ससुरारी में तोहार दुलार ना करब हम बैठी के, जानियो? चुपाई मार के उठा और चल के टहल करा। अरे अम्मा, जब कौनो काम कराइन का नाई ना, तो कवन टहल करी? कपड़ा भियाई के आए है बाल्टी में, पहले जाके हमार कपड़ा छांटा, छांट के फैलावा, तब पहले आगे आए के सोवा। अरे अम्मा, लागत बा तू ध्यान से देखियो नाई, तोहार कपड़वा तो हम कब्बे ना छांट के फैलाए दे रहन। हमें लागत बा तुहे देखाबे नाई किहिन। हमें नाई देखान तो तुहे नाई। जा देखा बाल्टी में भिया के आए है कपड़वा फिर से। फिर से भिया आए है उ? उ काहे अम्मा? वैसे कपड़ा छांटा जात है, वैसे हमार धोती में। अब बढ़िया बुरुस मारी मारी, निरमा डाइ डाइ, खूब बढ़िया से छाँट के बढ़िया से फैलावा। हे अम्मा, एक दाईं छाँट के फैलाइ दिहे रहन, त लइ गए फिर से भियाइ आयु। अब हम ना जाब छाँटे, जानिउ? हाँ? चली दिन भर हम छाँट छाँट फैलाई, और तू फिर से भिया भिया धई धई आवा, चली फिर से हम छाँटी। इतना नाहीं हमरे जांगर फालतू बा, जानिउ? आही रे मोरी मैया, देखत है माई, कहीं से जबान लड़ावत हैं। आही रे मोरी मैया, देखत है माई, कहीं से जबान लड़ावत हैं। हो देखा मोरी बहिनी, ये हमसे तोरा मोरिया करिहैं, हमसे जबान लड़इहैं। ए भौजी, चार पाँच जोड़ी कपड़ा हमरउ बा, वही निकाल के धई दे है नलका पर, आ जाए के छाँट दिया। बिहान हमें पढ़े जाए के बाटे, आज छाँट वाँट के फैलाइ दिया, ना कहूँ पानी वानी बरसे लागे झुराए ना, तब फिर जाने रहियो। लागत बा जैसे हमार बियाह नाय भवा, ये घरे हमें नौकरानी बनाइ के लाए है तोहरे सब। अरे हमार मम्मी पापा हमें वॉशिंग मशीन देहे हैं, कम से कम हाथ गोड़ नाय चलावती है सब जनी, तो वॉशिंग मशीनिया में डाइ डाइ आपन आपन कपड़ा छाँटि लिया करा। रोजे हमरे भरोसा बैठी रहत हू सब जनी, हमहीं छाँटी धोई तबै पहिरा। बहुत तहार जबान चलैला कुतुर कुतुर, पकड़ के जबनिया घैंच लिया राखी लगाई के का, जान लियो। हाँ, हमरे बिटिया कुछ कहू त। इहे सिखाए हैं तोहार माई, इहे तोहार माई दादा सिखाई के पठाए हैं तुहका? रुकी रहा, आजे हम फोन लगाई थी, आजे हम फोन लगाई बताई थी तोहार सारी करतूत। हाँ, हाँ, बताई दिया, अपनो बताई दिहु, हमरा ही ना बताई अकेले। हाँ, इहो कह दिया था। का हम किहे हई रे? हाँ, का किहे हई? तनिका खाई लिया था मार के। हे माई, ज्यादा बहस ना कर, कह दे जाए जल्दी हमार कपड़वा छाँटे। रोज सबेरवे नहाए धोए के चली जात हू पढ़े, अब बटुअर के धई दियती रहू कपड़वा, हमहीं त छाँटती रहन। आज संडे हुए, छुट्टी रही, कम से कम आज तो छाँटि लेहे होतिउ। सबेरे से भिरानी है, एक्को मिनट का छुट्टी नाहीं पाए है टहली से। अब भाई तीन चिप छुट्टी पाए, तब आई के माई बिटिया हमरे जीव का लाग गए है। बहुत तहार जबान चलैला कुतुर कुतुर। रह जा, तोहरे माई के लगे फोन लगाई त बताई। और सबसे पहले तोहरे बाबू से शिकायत करब, वनहु बहुत कूदी कूदी बतलात है। हमार बिटिया बड़ी नीक बा, बड़ी करतबी बा, बहुत संस्कार वाली बा, इहे संस्कार देखावत ही है। ई बतावा बूढ़ा, हमें तो जवन कहे के बा तवन कहती रही, लेकिन बीच में हमरे माई दादा का करे घसीटा थी? काहे ना तोहरे माई दादा घसीटी? वनही दोनों जनी तो तुमका सिखाए पढ़ाए हैं, हाँ? वनही दोनों जने सिखाए पढ़ाए हैं, तो शिकायत केसे करे जाब? हाँ, हाँ, जा कह दिया शिकायत, जवन कहे के होए तवन कह दिहु, लेकिन अपनो गलतियाँ बताई दिहु, हम काव करी थी काव नहीं। हे माई, बहुत बोलती है चिबी चिबी, पकड़ के झोंटवा उखाड़ ना लियती। हाँ, हाँ, खूब आगी में घी छिड़क दिया, लगाए दिया आग अपने माई से। लेकिन एक बात दिमाग में धरे रहो, तोहरा कहूँ बियाह होए, तुहूँ जाबू ससुरे, तब वही दिन समझ में आए, भौजाई का हुआ थी, नंद का हुआ थी। तू रहाई दिया हमार दिया खाई का, हाँ, तोहरी खान हम ना करब, जस तू करत ही, जानियो। हाँ, हाँ, उ तो देखते है ना, नैहरा मार कूद कूद करत यहाँ, वैसे ससुरवा में जाबू धई के तारी दियाबू। जजमान कहिन मुड़वा में कई बार, नाऊ कहिन गम करा, अब्बा अगवा आए, तो अगवा आए, पिछवा का ना जाए, जानियो। हे भतार काटा घुघुट्टा है, बहुत बढ़ चढ़ के बोलत यहाँ ना, रह जा तोहरे माई दादा बलवाइन का परे, यही लागे चलत है तोहरे दादा के लगे फोन करब। हे अम्मा, हरदम हरदम धमकी ना दिया करा, तुहे बलावे के बा त बलाए लिया। चल रे बहिनी चल, एकरे मुँहे लागब बेकार बा। कहाँ चली? कह दिया हमार कपड़ा चल के छाँटे, और हम ना जानित कुछ। और नीक के हमार कपड़ा छाँटियो, दोबारा हमें छाँटे के ना पड़े, का बताई दिया था। तब का करे छाँटबाई करब? जब एक दाई छाँट के फैलाई थी, दोबारा फिर से लाइक भिया दिया तू सब जनी, त का करे छाँटी? हम ना छाँटा बाटब केहू कपड़ा, नौकरानी ना भय है, बताई दिहन पहिले। जानू बहिनी, करबो करा, ऊपर से ये सब जनी फीह लगई है। हमार कपड़वा ना नीक के छाँटे है, नीक के धोए ना है, नीक के प्रेस ना किहे है। जब हम कई ना पाई तो का करे करबे करी, जा अपन अपन कई लिया। ऐ जान के नाई करती, जान के नाई नीक के छाँटती, जौने हमें छाँटे के ना पड़े। सही कहत है माई, यही मारा नीक के छाँटबे नाई करती। ई नीक के छाँटब तो रोज छाँटे के पड़े। गंदा गंदा छाँट के फैलाई दिए थी ऐसे खंगार फंगार के, जौने दोबारा धोवे के ना पड़े। नई नई रहन तब तो ना एको जनी कहत रही कि कमवा ढंग से नाई करती। अब तिनची पुरान होए लागे तो सब जनी के नखड़ा आवे लाग। शुरू शुरू में रहन तो हमरे सहूर रहा, अब हमरे सहूर है नाई ना। तोरे मुँहे लागब बेकार बा, अब तोरे बाप का बलाउब, वनसे हम बात करब, तबै ठीक आए। चल बहिनी चल, ई मुँह का जुआरी बा, एकरे मुँहे लागब बेकार बा, चल हियाँ से। कहा था धई के कूटी दिया, अब अपने आप सही होइ जइहैं, त तू सुनती नाई है। नाही, हम का करे केहू बहन बिटिया के मारी पीटी? अब इनका दादा अइहैं, वनही इनका मारिहैं पीटिहैं, हम कुछ ना कहब। नाही, नाही, वका काहे बाकी लगावती है? कुल करमवा त कई डरायु, अब उहउ कई के देख लिया। कामचोर बनायु, गंधौरी बनायु, दिए का, लेकिन तू सिखाए दिहू, सिखाए दिहू जवाब दिए का। सुपवा के बलारी सुपवा में ना रहब, जैसे जैसे सिखौबू वैसे वैसे सिखब। आई रे, ये लाते के मनई है, बाते से मनिहै ना। अब एक कसर बा, इनका धइ के लतियाई दिया, अब्बे होइ जाए सही। कब्बे से तोहार देखत है, कब्बे से इहे एक्कै बात तू रटे है। आ भतार काटी चुरकाही, आ, आ मार हमका, मार, अब्बे देखी कैसे तै मारत हिया। नंदी हुआ तो नंदी खान रहियो, हमार सास बने कोशिश ना किहू, एका बताई दियत है, हाँ। आवा हमें खाली छुई के देखावा, हाथ लगाए के देखावा, ना तुहे जिहल कराए दिहन त कहियो, मारे तो बतिये अलग बा। जब तक न बोला तब तक लिहाज मनावत है कि चला ठीक, कौनो बात ही नहीं ना, सास हुए नंदी हुए, सास हुए नंदी हुए, लेकिन तू सब जनी सास नंदी ना, डाइन हुआ डाइन। काउ कही गुगुट्टा हो डाइन हुई, काउ तुअर खाई लिहे हई, कवन तुअर पूत भतार खाई लिहे हई, भतार काटी? बताओ, बताओ काहे हमका डाइन कहे? दूसरे के बिटिया लाई के ओकरे जीव का लागी रहत हू हरदम, डाइन होबई करा। हाँ, हाँ, मार के खाई लिहन तुहका, चुराई लिहन कुकर में, मार डाइन बनावती है हमका। संझा सबेरे दांता कर कर लगाए रहत हिउ, काई कम बाटे? चुरवत तो हइउ, भूजत तो हइउ, दिन रतिया भूजत तो हइउ। अब ऐसा ना ठिकाए, अब तोहरे बाप का बलावे के परे, अब बलाओ तोहरे बाप का, तबे ठिकाए। हाँ, हाँ, बलाई लिया, हरदम हरदम कहा ना, बलाई लिया एकदम। भाग चल माई, भाग चल, हमरा पसीना छूटत बा। पसीना तब हम एनके छड़ाउब घुघुट्टा हउ के। हाँ, ना एनके पसीना छड़ाइ लिहन त कहीं नहीं लागे। हाँ, जा, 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 उखाड़े खुआ उखाड़ लिहु दूनो जनी, जा। देखत यह बहिनी, केस हमरे जीव का लागत हिन दूनो जनी। अब ये सब जनी एक बार होइ जात हिन, हम पर जाई थी अकियल। जान ले हमरे जीव का एकदम गति बा गति, इनके दूनो जनी की जाति। कौनो टहलिया बहिनी करब तबो बोलिहैं और ना करब तबो बोलिहैं। मारे हईन एकदम उबियाए देहे हईन हमका। Can वलर के आधा घंटा आराम कैली, तवन मारिन हमरे जीव के नरक मचाए दिहिन। जाई देखी छत पर से कपड़ा उपड़ा फैलाए रहन उतारी लाई। मालकिन, ए मालकिन। ए मालकिन, कहाँ हई हो? तनी बहरवा निकरबू? आवा, कब से चोकरत है? अरे काव भा, काहे इतना गुस्सान हेउ? खाए वाए ना हेउ का बहिन? आवत तो वहाँ एक जनी, सुख से खाई देइहैं हमका, तब तो खाबै। आज फिर दूनो जनी झगड़ा कइली हो का? बिट्टी, ए बिट्टी। का बा बाबू? जा खाना परस के लाया, अपने अम्मा के दे खाना खाए पहिले। खाना? अबहीं है खाए तो आवत गया माई। अरे मालकिन, काहे दहदरा नाधे रहत हू 24 घंटा? सुख से अपनो खा और पतोहियो के खाई दिया। 24 घंटा ही नीक लागत है, झगड़ा टंटा मचाए रहत ही। ज्यादा ना बोला मोटी, ना अब्बा हमहिन तुहिन से होई जाए, एका बता दिया था। बहुत पतोह कुआरी से बोला था, तुहिन खपड़ी चढ़ाए ना, तब वो इतना बोला था, नहीं जबनिया पकड़ के खाई के लिए तुहिन का। अरे महाराज, हम का बढ़ावा देहे हई? हम तो कुछ बोलबा नाहीं करी, यही मारे हम घरे ही नाहीं आई। अरे अगिया लगावे भर का तो उबे करत है ना, बस अगिया लगाए चला जात है। हाँ, चली हम झेली। अच्छा चुप रहा मालकिन, शांत रहा। यक्कै बेटवा बा, यक्कै पतोह बाटे, कौनो गलती हुए पतोहिया से तो समझाए दिया करा, काहे बवाल मचाए दिया थी? भाई का लागत है, हम कटही कुकुर भई हई, उनका हरदम कटइन दौरी थी। पहिले रहत रहा, चाहे दिन भर गरियावा करी, एक जबान बोलत ही नाहीं रही, लेकिन अब यक्का आखर बोल दी थी तो पचासन दाई बोलत है। अच्छा, तो एहमा ओकर कौन गलती बा? गलती तो सब तोहारी बिया। दिन भर बोल बोल ओका सिखाए दिहु बोले का, तब अब उ बोलत बिया। उछिन्नी गाड़ू, तू चले जाए हमरे आँखी के सामने से, नहीं अब्बा फिर तुहिन से होई जाए करिए रे। हाँ, इनका हमरी वारी से बोले के चाही, तो हरदम पतोहिया के वारी से बोला थे। कूल डाउन मालकिन, कूल डाउन, रिलैक्स, रिलैक्स। देखा मालकिन, कौनो समस्या ऐसा नाई ना कि जौने के समाधान ना हुए। तंची दिमाग से काम करा। बतावा, इतनी समझदार तू हयू, अबले घर दुआर अच्छे से संभाले रह्यू, अब पतोह आइगे तो तू पतोह ना संभाल पावती है। ई बतावा, टोला पड़ुआ से तू संभारियू, हियाँ तक कि पूरा गाँव तू संभारे हयू, तू एक ठो पतोह ना संभाल पावती है। अरे बहिनी, बात तो सही कहत है हमरे मोटे। जब पूरा गाँव हमसे हारी जात है, तो भला हम अपने पतोहिया से काहे हारी जाई? अच्छा मालकिन, हम ई बतावे आए रहन कि हम जात हई बहुत जरूरी कामे से, लौटब 2 दिन के बाद। अपन घर दुआर संभारी अच्छे से, पैसा वैसा कम हो तो बतावा, पैसा दे दी। अब पैसा कहाँ कम नाई रहत, पैसा कम तो हरदम लागा करत है। 10-12 हजार दे के तबे जाया। अच्छा चला ठीक बा, पर्सिया से निकाल के दे दी तबे जाई। चला तब तक निकाला, हम दुल्हनिया से कह दी गोहूँ फैलाई दिए, आटा नाई ना झुरा जा, जौने पछोर बीन के पहुँचाए दी, पीस उठाए आज। हाँ, हाँ, बता के जल्दी आवा, ना में लेट होत बा। बहिन, बुढ़ंचा आज बड़े प्रेम से बलावती हैं। जाई देखी त। अरे, अरे दुलहिन, अबहिं गुस्सानी हयू, गुस्सा उस्सा छोड़ा। कहत हई ना, गोहूँ वही धरे है बोरिया में, लाइ के फैलाइ दिया। झुराइ जाए, अबे हम पछोर देबे और चक्की पहुँचवाइ दिया। अच्छा ठीक बा, जाई बहिनी, पैसा मिलत बा लइ ली, नाहीं रोज बजरिया जाई थी चटावा केथू से खाबे। आज हमार बूढ़ा हमसे एतना प्रेम से बोली, राम दे हमरे खुशी त ठिकाना ही नाई ना। यह मना कहत बा, कूद कूद केतना टहल कई डराई। अम्मा कह के गई रही, गोहूँ फैलाइ दिहू, चला गोहूँ तो फैलाइ दिहू। ए बिट्टी, बिट्टी हो, का हुआ? ए बिट्टी, इहे गोहूँ फैलाइ दिहे है ना? तिनची ध्यान देहे रही, यहीं बैठ के पढ़ती है। अरे फैलाइ दिहू तो का ध्यान देबे? नाही बिट्टी, उ बात ही नाही ना, देखत है मारे बादर के भवा ना, कहूँ पानी वानी बरसे लागे तो हटाइ दिहू हाली से। अच्छा ठीक बा, जा हटाइ देबे। गोहूँ तो फैलाइ दिहन बहिनी, अब चलत है आज खूब नीक नीक आइटम बनाउब, तौने हमार बूढ़ा और खुश होइ जाए। आज अपनी बूढ़ा के पसंद का खाना बनाउब। तन डोले मेरा मन डोले, मेरे दिल का गया करार रे, आज खुश हो गई मोरी बुढ़िया। हाँ, तन डोले मोरा मन डोले, मोरे दिल का गया करार रे, आज खुश हो गई मोरी बुढ़िया। हाँ? अच्छा, तो आज बड़ी खुश भए हैं, बहुत खुशी होती है ना, आज हम तोहार खुशी निकारी थी। हमरे रहते तू खुश होइ जा, ई हम होई न दिया। आज कौनो न कौनो दिमाग का लगाउबे करब। माई के बिना चार गारी तुहे सुनाए मानब ना हम। हाँ? कवन दिमाग लगाई बहिनी कि जौने से भौजैया हमार गरियाई जाए? कौनो रास्ता भाई नाहीं देखात बा। अरे मोरी माई रे, ई तो पानी बरसैला। लिया ले, गोहूँ भीजै लाग। अरे हाँ, अबहीं तो हमरे दिमागवा घंटिया बाजी। अब अपने भौजी के हम जवन जवन गारी आज देवाउब ना कि कब्बो जिंदगी में सुने न होइहैं। कहे रही पनिया बरसे तो गोहूँ उठाई लिहू, अब्बे लुआठ उठाई लिया। अब भाई ऐसे खसक लिया, आ जब्बे हमार माई आए ना तो 72 72 गारी पइहैं ये। अरे हमारी माई रे, ई दसा देखा, गोहूँ फैलाए फैलाए कहाँ उड़ी गई कुल मिला। लिया ले, आधा तिहा जवन झुरान रहा, उहो भी आइके बैठी गई भतार काटो। आहा, अब मजा आएगी। पतैहा, ए पतैहा, ए भतार काटो, कहाँ मरी गई? निकलबू कि नाहीं? अरे, ई तो जैसे अम्मा गोहरावती है, जाई देखी तो। अरे मोरी मैया रे, ई का? अबहीं फैला जाते हैं गोहूँ, ई तो पानी बरसे लाग। जब पूरा गोहूँ भीज गया तब तू निकरी है भतार काटो, का करे निकरे लागी हो? अरे अम्मा, बिट्टी यहीं बैठी रही है, हम कहन कि बिट्टी देखी पानी बूनी हुआ तो हटाई दियो, हम जाते ही दूसर काम करे। अब किचनवा में हुआ देखाबो तो नाहीं करत कि बरसत बा कि नाहीं। हाँ, हाँ, तोहरे तो दिनौधी पकड़ लिहे हुए, कहाँ तोहरे दिन में देखात है। अब तोहर करेज जुड़ाई गा, कुल गोहूँ भियाई डरायु। हे अम्मा, हम जानबूझ के ना भियान हो गोहूँ, अबहीं ये फैला के जाती नहीं है थोड़ी देर भवा। अब बिट्टी यहीं बैठी रही कि हम कहन बिट्टी बताई तुरंत कि तो हमका गोहराई कि तो हटाई दियो। कही हाँ, हाँ, हटाई दिया भाई। घुघुट्टा, हाँ, हम तुमका कह रहन गोहूँ फैलावे का, गोहूँ देखे तुमका कह रहन, तू बिट्टी के भरोसे छोड़ के चली गई। अच्छा, अम्मा गलती होई गई, माफ कर दिया। चलो पकड़ा, छावन धरी गोहूँ ना, ये बे और भीज जाए। अब का धरबू? अब तो भीजी न गवा। देखत ना हो बदर बदर पानी चुअत बा खलवा कई। आए है गोहूँ बचावे। चली जाओ हमरे आँखी का आगे से ना, अब जद्दा बद्दा सुनबू तू। अरे अम्मा बहिनी के ना भीज दे, पकड़ा छहवा ले चल के धई दी। कहा थाई जाती है भतार काटा कि सुनाई दी तुमका। उखड़ पारा जा। ए नहीं तो, जेकरे फूस फूस करा ओतने पदनी पदावत ही। ए नहीं तो। बिट्टी भरोसा बैठी है, बिट्टी के। ओनहु नानी का जानी कहाँ उड़ी गई तीन चार भार में। ओहो, हम तो सोचे रहन माई हमार अब्बे खूब गरियाई जद्दे बद्द। अब होई सकत मारबो करे झटवा उखाड़ के। लेकिन हमार माई तो कुल मजावा किरकिरा कई दी। जे दियल ले गरियाए होत तो मजा आवत। हाँ? या भगवान, 3 दिन से झुरवावत झुरवावत, आज तीन चीज झुरान बरहा, तो आज मारी से एकदम पौराइन दिहिस भतार काटी। कुल गौहे सत्यानाश होइगा। पिया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। पिया मोरे गाड़ी कई आई जनवा, हम जोगिनिया बनबै ना। हम जोगिनिया बनबै ना। सैया मोरे अकेला अकेला धुन बनाइ लिहे है। अरे आवा ललका बहिनी, तुहू सुर मा सुर मिलाइ लिया, अकेला नीका नाई लागत बा। अरे जिज्जी, तोहरन सुर मा सुर मिलावे त हम आइन हई। का मतलब बहिनी? अरे जिज्जी, मतलब ई है कि सुनत हई तोहार और तोहरे पतोहिया बैठबई नाई करती, ने पटरी नाई जमती। अब का कही हो ललका बहिनी तुहसे, कुछ हमसे कहत नाई बनत बा। बस यह जान लिया, उहै निहारी बा कि मुँह से निकरे और जग मा पसरे। अब्बे केहू से कुछ कहबो करब बहिनी, त हमरे बदनामी बाय। जानियो, अस का जान लिया बहिनी कि अपने मन के पतोह हम नाई पायन। नाही जिज्जी, एक बात त बाय, हमार पतोह एकदम हमरे मन के बा। एकदम जैसे पतोह हम चाहत रहन, भगवान वैसे पतोह हमका दे दिही। अरे बहिनी, तू का जानी कवन करम किहे रहू, नीक पाई गई। हम का जानी कवन करम किहे रहन, हमका खौहटिया मिली गई। अच्छा, ये चाची आए हैं हमरे बूढ़ा से आग लगावे। जैसे तो हम इनके घर के बारे में कुछ जानबे नाई करी। कहो जिज्जी, तोहार पतोहिया टहल वहल नाई करती का? सुनी थी तोहरे बिटियावा का हाई मस करत है। अरे बहिनी, जिन पूछा, काव कही, अबे कहब त कहबू कहती है। करती होती त कहूँ बुराई होते? नाही त जिज्जी, हमरे पतोह असी नाई ना। सबेरे से लइके संझा ले जुटी रहत है। अपने बर्तन मांजे, अपने पोछा मारे, अपने झाड़ू मारे, पूरे घर के कपड़ा छांटत है। हियाँ तक कि जिज्जी, हम नहाए जाई थी त उ नलका चलाए के पानी भरे, तब हम नहाई। और नहाए लागी त हमार पीठ रगड़ी रगड़ी, घसरी घसरी नहावत है, जानियो। अच्छा, और का जिज्जी, बड़ी लायकदार पतोह पाए हई हम। अरे बहिनी, हमरे एक जनी हईन, कहियो जिंदगी में छूबे नाई करतीन। आ कहियो जो कही दिया बा कि लावा हमार पीठिया रगड़ दिया, हमें लागत ईंटा लाए रगड़ देइहैं, चमड़ा वमड़ा कुल निकुल जाए, हमार पखुरा उखुरा कुल उखरिन जाए। हाँ जा जिज्जी, गजब पतोह पाई गई। जानत है जिज्जी, बिछौना पोल्लिन रही थी, तब्बे चाय बना के ले जाके हमार पतोहिया हमका दे दिया थे। हाँ, अब 8 बजे नाश्ता, 12-11 बजे तक खाना, जानू। अब अब्बे कौनो चीज हम मुँह से निकाल दी कि दुलहिन ई चीज बनाई डरावा, तो चाहे उनका मूड़ पिरात रहे, चाहे गोड़ पिरात रहे, चाहे जवन हुआ रहे जिज्जी, तुरंत में बनइहैं। बड़ी नीक पतोह पाए है जिज्जी, है जान लिया। अरे बहिनी, हमार त करमवे फूटि गवा बा। हम त सोचत रहन, हमहू के ऐसे पतोह मिले, रोज नीक नीक बनावे, पकौड़ी, फुलौरी, कचौड़ी, और हम बैठे बैठे खाई। लेकिन हमार त पतोहिया एकदम गंधौरी मिली गई। हमरी ताई कुछ कहियो बनौबे नाई करत। जानत है जिज्जी, खटिया बैठी रही थी दिन भर, और खटिया बैठे बैठे ऑर्डर चलाई थी, हमार पतोहिया नाची नाची टहल करत है। अच्छा, अच्छा हे बूढ़ा, अब हाँ कि भाई हुआ तो चला उठा। ई के आ बहिनी? अरे मोरी मैया, ई भतार काटी कहाँ से आई गए? ई तो हमार कुल इज्जतिये ले ले अब। कहो बुढ़ंचा, हम तुमसे काव कह के गए रहन कि हम जात है ब्यूटी पार्लर, और जब तक हम लौटी तब तक बर्तन मांज के, चौका लगाए के, हमार कपड़ा छांट धोए के, ओकरे बाद जैसे हम पहुँची तैसे एक कप चाय हमरी ताई तुरंत रेडी कर दियो। तो तू हियाँ आए के पड़ोसी खियाँ बैठी है, बर्तनवा कब मांजबू? अरे मोरी बहिनी, ये हुए तोहार पतोहिया? हाँ बड़की दीदी, ये हुए हमार पतोहिया। अरे मोरी मैया। अरे बहिनी, तब का बड़ी बड़ी हाँकती रही, हमार पतोहिया बड़ी करतबी बा, ये सब बाबा सीधा। अरे तोहरे पतोहिया से तो लाख गुना नीक हमरे पतोहिया बा। कम से कम हमसे बर्तन त ना मजुआवत, अपन कपड़ा त ना छटुआवत। उठत यहाँ कि ना उठत यहाँ बूढ़ा, कि दू चार छपका पाबू तबे उठबू? अच्छा जीजी, चलत हई अब। अरे बहिनी, जल्दी जा, जल्दी, नाहीं कहूँ दू चार छपका मार दे तो और तोहार बेइज्जती होई जाए। चला, कम से कम बूढ़ा के अकिलिया तो खुली। अरे बहिनी, हम तो जानी हमरे पतोहिया खराबी बा, लेकिन हमरे टोलवा में और सबका पतोहिया तो और ज्यादा खतरनाक ही है। अरे जीजी, केकर पतोह बा खतरनाक? अरे चटकीला बहिनी, वो नहीं लाला का, कल यहाँ आई रही, बहुत बड़ी बड़ी हाँकती रही, हमार पतोहिया बड़ी नीक बा, बड़ी करतबी बा, ई करत है, ऊ करत है। बहिनी हाँकते रही, इतने तो उनका पतोहिया पहुँच गए। अरे गारी, जवन जवन गारी दीस बहिनी कि ललका वहीं धंसी गई तुरंत। ये तो ललका के बात छोड़ दिया, ललका खपड़ी चढ़ाए रही अपने पतोहिया का, तब भोगबे करी है। तनी हमरे पतोहिया के बारे में सुन लिया। अच्छा, तो आज ये आए हैं आग लगावे। और पता यस बा दीदी ना कि हमरे बिना ऑर्डर के एको काम नाय करत। और खाना पीना नाश्ता सब हमका खटिए पे लाए के दिया था। अरे वाह बहिनी, तब तो तू बड़ी खुश नसीबी है। और संस्कार तो जीजी ओकरे इतना कूट कूट के भरा बा कि वतनी संस्कारी पतोह पूरे गौंवा में न होए के। ओ खूसट बुढ़िया, हो गया तेरा भाषण? जीजी, तोहार पतोहिया बलावत बिया तुहका। अरे चटकीला बहिनी, हमार पतोहिया नाय, तोहार पतोहिया बलावत बिया तुहका। क्यों बुड्ढी, तुझे बोला था जल्दी जल्दी खाना बना लेना, तो तू यहाँ पड़ोस में आके बैठी है पंचायत करने। अरे दुलहिन, आए रहन बड़की जीजी से मिर्चा मांगे हरियर। तू जा, जा तू सोवा, अबे हम आवत हई, बनाओ खाना। इज्जत से उठ जा बुढ़िया, ज्यादा बोलना ना पड़े। पहले चल मेरे लिए कॉफी बना, फिर खाना बनाना। ठीक बा दुलहिन, चला कफिया बनाइ के दी तुमका, चला। अरे वाह रे चटकीला, तोहार पतोहिया तो फुरै बहुत संस्कारी बा। अरे बहिनी, तब बताओ इनके सबले भले तो हमरे पतोहिया बा। ए दुलहिन, अरे हे दुलहिन, तनी हियाँ आवा तो, आवा यार, तुमका 1051 रुपया हम नियग दियब। काहे से हमरी पतोह केतना नीक के पतोह हइये नाई न टोला भर में। सही अम्मा? और का दुलहिन, समझियो बहिनी, हमार कहे के मतलब इहे बा कि अपने जवन बा वही के ठोक पीट के सुधारे के कोशिश करत जा, दूसरे के देख के ना भागा कि उनका ज्यादा नीक होइहै, उनका ज्यादा नीक होइहै। जवन आपन बा उहे ज्यादा सही बा।